मत करा, वैसे करा जिज्जी मुड़वा तनी, तो बहुत जुआ बाटे तोहरे, तना मोट मोट जिज्जी, काटत नाई जिज्जी तोहरे? का कही रे दखिनही, रतिया भर सोए नाई पाएन, एस मेर खजुआत रहा मुड़वा उड़वा, हेर, हेर और हेर। ललका जिज्जी बहार लियो बर्तनवा, बहिरी आई दियो, बा माजित है, आई तन तम। बर्तनवा नल पर रखे रे दखिनही, हेर ले ढिलौआ, ओकरे बाद आओ माज वाज लिए। हाँ, सबेरा काम खतम हुई जाए, घम घमे आराम से बैठा, ओकरे बाद कहूँ। ये बड़की जिज्जी। का हुए रे ललकी, बहार लिए तब आई तहूँ बैठ बतुआवा जाए, का वहीं से चिल्लात है? ये जिज्जी, सुने न है ना, लॉकडाउन लागे वाला बाटे फिर से। हम्मे तो लागत है 2023 वही लॉकडाउन में पड़ी दादा। कैसे सुन लिहू तू? वहीं आवत रहन चौराहवा पइहाँ, जौन में खदियरू काका नाई है, उन्हीं की बेटउआ आई बतुआत रहन आपस में है। जैसे रहतिन नाई, जैसे चौराहा भाई, चौराहा ढेर मनई रहतिन, अकेले तो केउ रहत नाई। हाँ, तब उ तो हइये बाटे, चौराहा पे कहूँ अकेले केउ रहत है, मारे मनई के रहत है। हाँ, तब जिज्जी वहीं सुने न है हम ना। अब भागा बहिनी, हमें तो नाई लागत कि अब लॉकडाउन लागी। अरे नाही जिज्जी, कलुआ के बप्पा जब कलिया फोनवा नाई किहे रहे, जब हम बतुआत रहेन है कि तब कैसे खर्चा पानी चली। हाँ, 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 याद आए, याद आए। हाँ, तब उहे बतावत रही ना का? हाँ जिज्जी, तब उहे कहत रही कि लॉकडाउनवा लागे वाला बाटे अब। जे तो कहूँ फिर से लॉकडाउन लागी, तो पहिले ही सलिया, वही मेर तो ना लागे के चाहिए। जैसे पहिले लाग रहा, ऐसे रहा है कि सब्जी उब्जी खरीदे दुश्वार भय रहा है। गाँव में बेचे लेके आवे, उन्होंने से नहीं खरीद मिला सही से। आ जाओ बहिनी, 2022 जाए, 2023 आवे तो अच्छे से पार हो जाए बहिनी, कहूँ लॉकडाउन फाकडाउन ना लागे वागे। अरे तो जीजी तोहरे कहे। हे बहिनी, यही तो कोरोना के हल्ला भय रहा था खूब। हाँ जीजी, उहो चला बाटे बीमारी फिर से। ये देख रे दखिनहिया, बूढ़ा के देख, एनहू मास्क लगाए के चले लागी। लागत बा एनहू जानी गई कि लॉकडाउन लागे वाला है। का हुआ चटकीला? बड़ा तुहू तहार बूढ़ा मास्क लगाई चलत हो, का भय? अरे दादा, ई तो बैठी मोटकनी, और सब कहा तो कोरोना हुई है। कैसा अम्मा मास्क वास्क लगाई चलती है? तू जाने गयो का कि कोरोना ऊपर आई के बाटे? हाँ बहिनी, अहें जा सहन हम कहीं जाई खेतवा देखी आई। त चटकिलिया कहिस कि चलो अम्मा पहिले मोटका जिज्जी देखो, तब खेत देखियो। हाँ। हाँ? का अम्मा, मोटका जिज्जी का देखे के बाटे? ललका जिज्जी, हम सुनेन कि बड़की जिज्जी कोरोना होई गए, हम कहेन अम्मा चलो देखी आई। कौन कहिस? भतार काटी। तौन उफर परी जाई, आजे मरी जाए, धसी जाए। उन्हें का के फुटरा हमें लगाई दिहिस। हम अपने घर अच्छा खासा बैठी है और अखिया फूट के कान के नाई लौका कि कोरोना में लगाई दी सबने। ए जीजी, ये चटकिलिया कहूँ अबर हल्ला करे वही। जान जाई तो वकर हम झोटा नोच लिए, ई भतार काटो कहीं है। के कहिस तोहरे लोग से, पहिले ये का हमें जवाब दियो। केहू ना जीजी, केहू ना। अच्छा हम जाइथन, हमके देख आई जीजी, आजकल इहे कुल चलत बाटे। मने ये से नाई डर लाग आग लगावत कि जिज्जी के कोरोना होई गे बाटे। क्या कही दिही सखी जिज्जी कोरोना होई गे बाय। अब शुरू होई गे, अब एक एक जनी के एक एक जनी कैसा लगाई, सब झूठ है। उहे तो ललका जिज्जी देखत हयो, मने सही रहा तो सही, झूठा लगाई दिए थे मनई। मुँहा पे केउ कहा है, मुँहा पे केउ कही दिए। अब देखो ई,